हे प्रभु, आहा। भैया राम राम, प्रणाम। हम रमेश दुबे रमेशवा, हम एक बार फिर से आप सबके स्वागत करीत है और आप सबसे अपील करीत है, आप सबसे निवेदन करीत है कि ये वीडियो का देखे बाद शेयर जरूर कीजिए। भैया गर्मी के माहौल है, गर्मी से बचो, ये हमार अपील है। खूब पानी पियो, खूब पानी पियो, नींबू पानी खूब पियो और घर पर रहो, धूप से बचे के प्रयास करो, लू से बचो और जरूरी काम जौन है ओका दोपहर से पहले निपटा लो, 11 बजे से पहले ओका निपटाए के एकदम खत्म कर दो, ऐसे कि आपका दिक्कत ना हो, आपका गर्मी से परेशानी ना हो पावे। इस समय सबसे ज्यादा अगर कोनो चीज के जरूरत ही तो ऊ है अपने आप का बचावे, अपने परिवार का बचावे। हर आदमी बीमार हो रहा है। ऐसा ही डॉक्टर के चला जाओ भैया, देखो जाए कौन लाइन लागी। अच्छा, वो भर्ती होइ गए हैं, उनके तबीयत खराब ही, उनके ग्लूकोज चढ़त है, ओकर रिश्तेदार ई बात का जानी नहीं, जे खास खास रिश्तेदार हैं। अब वो बेचारे उनका देखे खत्ती रही हैं और वो बीमार हो गई। हम नाई कह रहे कि कोई देखे ना जाओ, लेकिन अपने हियाँ के जान तो का है, दिखावा ज्यादा है, प्रेम खत्म हो गया। बताइए, मान लो तबीयत फूफा का खराब है तो बुआ घरे फोन मिलाई। अब बुआ फोन मिलाई, "हेलो भैया, हाँ हम तोहार बुआ बोली था।" "पालागी बुआ।" "बना रहो भैया, खूब जिंदगी रहो, खूब जुग जुग जियो भैया। भैया हमार हाल चाल ऐसा ही नहीं लेत हो, हाँ भुलाए गयो अपने बुआ।" "नहीं नहीं बुआ, ऐसी बात नहीं है, भुलाए काहे के, बताओ।" "ओ भैया, तोहार फूफा की तबीयत बहुत खराब है। हाँ, आज उनके ग्लूकोज चढ़ा था, लइके सभे लइके लाद लेके गया है। डॉक्टर बताए नहीं उनके कालरा पकड़े है। ओ भैया हमार, जब से सुनन है तब से खाली रोई था, तनिको कोई फोनो फान नहीं कियो, अइबो नहीं कियो।" "अच्छा बुआ तू रो ना। अरे ठीक है, तबीयत खराब होइ गई हुई, गर्मी मौसम है, तबीयत खराब होइ गई तो रोवे वाली कौन बात है?" "ओ हमार भैया, हम घबरान ही ना सदा हुए तोरे फूफा कुछ हो ही जाए।" "अरे घबराइए नहीं बुआ, अरे हमार बात सुनो बुआ, तनिके हम घबराए लागत हूँ, कुछ ना होई फूफा का, ऐसे घबराए लागत हो बताऊ, पहले सोचे लागत हो कि ई हो जाई, वो हो जाई।" "नहीं भैया, ओ हमार पूत, हमरे बहुत डर लागत है। अस ना हुए बाप रे बाप, यही शायद गर्मी मा मनई मरत बहुत है। अस ना हुए तोहार फूफा हमका छोड़ जा।" ए बुआ, बुआ, बहुत बोलती हो, अपने भला बुरा कहा थी। अरे, ये में नाई बात कीन जाता, शुभ शुभ बोलो और घबराओ ना। "ए हमार बच्चा, यही लागे चलाओ, अगर चाहत हो अपने बुआ, तनिको मानस मुहात हो, कहो तो तोरे महतारी से बतवाए ले, वो हमार भैया भौजी से कही देई, कहो तो भैया से कही देई, लेकिन तू यही लागे चले आओ, हमार जीव बहुत घबरात है, वो हमार भैया।" "अच्छा बुआ, तू घबराओ ना, हम आई थे।" पता चला कि ये फोन आया था 9 बजे, और समझ रहे हो 9 बजे का तापमान कितना हो जाता है भाइयों, इतनी गर्मी है। उन्होंने मोटर बाइक निकाली, घर से निकले, बुआ के घर पहुंचते पहुंचते 11:30, 11:45 बज गए। अब बुआ के घर पहुंचते ही बुआ ने क्या कहा, क्योंकि परिवार के और लोग तो अस्पताल में हैं फूफा जी के साथ, बुआ कहन, "ओ हमार बच्चा आई गयो, वो हमार बच्चा, लाई थे, जल्दी जल्दी पानी पत्ता पी लो, हमका लई चलो अपने फूफा के लगे।" अब किसी तरह, "अरे बुआ ठीक है, घबराओ ना, रो ना, लई चलबे।" पता चला वही भतीजा जो गया था बुआ के यहाँ बुआ को ढांढस दिलाने, बुआ ने उसका इस्तेमाल किया कि ले चलो अस्पताल। अब बुआ के बैठाइस ऊ, अब अस्पताल कम से कम उनके घर से 24-25 किलोमीटर है। मान लो अगर कर्नलगंज से गोंडा जाए के है तो 25-27 किलोमीटर। अब वो एक गोंडा उनका लेके जाए के है, या ऐसे हर शहर में, आपके, सबके शहर में और सबके जिले में, सबके जनपद में और सबके बुआ फूफा हैं, ऐसे होते हैं। हम ये बुआ फूफा की बुराई नहीं कर रहे हैं भैया, लेकिन कम से कम समझो कि अगला बीमार है, किसी और को बीमार ना कराएं। अब वो बुआ का लइके, उनका बैठाए लइके वही लू मा कम से कम 1:30-2 बजे की दोपहरी में वो बुआ का लइके अस्पताल पहुंचा। अब वो गर्मी से गा रहा है, एकदम ठंड पानी पहले तलाशी कहाँ ठंड पानी है, वकरे बाद भैया वही टूट पड़ा और अघाय खूब पानी पीस, अघाय पानी पीस, घरे आए लौट के वह बुआ का छोड़िन, अपनो बीमार हुई गई। ये लिए आप सबसे निवेदन है कि स्वयं बीमार हो तो दूसरे बीमार ना करो, हाल चाल करो, ओका यहो हिदायत दियो। अच्छा, कुछ लोग तो दिखावे में रहत हैं, अरे खाली सुन भर ले फलाने बीमार हैं, वह घर से तुरंत निकल ले आए, "ए लाओ, ते कुर्ता उठाए लाओ, कुर्ता उठाए लाओ, देखो सदरी में वहाँ देखो 200-300 रुपया है, लेके आओ। अरे तिवारी बीमार है, जाए खे, कहाँ गई था, जल्दी लेके आओ।" अब अस्पताल में वो पहुँच के खाली कौनो काम ना करिए, बोलिहैं, वार्ड बॉय से लेके जो सिस्टर तक रहत ही अस्पताल मा सेवा देत ही, वो सब बोर होइ जइहैं बेचारी उनसे। अतरा वो बोल डरिहैं। वो जैसे अस्पताल मा पहुँचे, सबसे पहले ई पता करिहैं कहाँ हो। वो फोन पे हल्ला मचावे शुरू करिहैं वो, हाँ हो, आइ गए ना अस्पताल के गेटवा पर, अंदरवा आवे के? हाँ अंदरवा, हाँ अंदरवा आइ ठाड़ हन यार। भैया कौने वार्ड मा हो यार, बताइयो। सब आदमी उन्हें देख रहे हैं, देखो कितना चमत्कारी आदमी आ गया। पूरा अस्पताल में इससे बेहतर आदमी अभी तक नहीं आया था। हर आदमी उसको देख रहा है, जो पेशेंट के साथ गए हैं, मरीज के साथ, वो भी, जो मरीज को देखने गए हैं, वो भी। वो सबसे तेज तर्रार है, अपने आप को पहुंचते ही साबित किया कि मैं आ गया हूँ, देखो मुझे। अब सारे लोग उसी को देख रहे हैं। अब बेचारा किसी तरह वो जो बीमार हैं उनके साथ जो गए हैं, वो बेचारे आकर के उनको लेकर के जाते हैं। अब लेकर के गए, अब वो पहुँचते हैं, "अरे, तुसे पहिलन कहत रहन खान पान में अपने सुधार दियो, हमार बात तो मानत नाई हो। हाँ, हमार बात काहे मनी हो तू? तुसे हम एक बात कहा रहा, गुटखा खाब छोड़ दियो, लेकिन तू मानेउ नहीं, गुटखा खाब तू छोड़ेउ नहीं। तुसे कहा रहा दारू पियब बंद करो, नहीं मानेउ, दारू पियब बंद नहीं कियो। तू जतरा आए भए भाई, एक बात हम समझावा किहेन, मानेउ नहीं, मानेउ नहीं, भोगो, परिवारो भोगत है तोरे जाती। या देखो भौजाई खाल, या देखो लड़िका खाल, मारो यार घर तबाह कर डारेउ तू।" जो पेशेंट लेटा है वह भी दबाव में आइगा कि कौने व्यक्ति का, इका के बुलाए लिहिस भगवान, हमारी हाल चाल नहीं पूछत है, हमार तकलीफ नहीं पूछत है कि का हाल है, अब कुछ आराम है। सबसे पहले पहुँच के तो ये अब हमार खिंचाई करे शुरू कर दी। दादा, ये के आइगा, ये कहाँ से आइगे? वह अंदर अंदर सोचत है धीरे से, हाँ हाँ भाई, समझायो तो रहा, समझायो रहा, लेकिन ए भैया, गरह हो, गरह आए हमका, गरह वरह कुछ नहीं, नहीं, नहीं। ई गरह वरह कुछ नहीं भैया, ई लापरवाही आए। तू तनिको भौजाई नहीं मानत हो, तू तनिको लड़कन का नहीं मानत हो। अगर इनका सबका पूरे परिवार के भला चाहत हो तो ई काम छोड़ देतो तू। अब वहाँ वार्ड में जितने लोग और पेशेंट लेटे हैं, वो लोग ओका बड़े गौर से देखत हैं कि कतरा अच्छी बात कहत है, कतरा अच्छी बात कहत है। यह बात करत करत वो कमला पसंद के पुड़िया निकाल के धीरे से वहाँ फाड़ के, तमाकू वाला फाड़ के वहाँ पलट के मिलावे शुरू, झलक शुरू करिए। एक नशा करे के चाहिए और झलत हैं। देखो बस है, एक नशा करे के चाहिए और कमला पसंद झले हैं, तमाकू मिश्रित करत हैं, इसे मार झले हैं। एक नशा रखे के चाहिए, तोरे पास तो 72 नशा है। हाँ, हमका देखो, नाई चलाऊं है तो यह कमला पसंद खाई लेबे, नाई तो बताई थे तुसे आशिकी, यह के सिवाय और कोनो नशा नहीं है। तो तोहरे पास गांजा तू पियो, दारू तू पियो, गुटखा तू खाओ, दोहरा तू खाओ, पान तू खाओ, कुछ बचा है तुसे? ये कहते कहते मुँह फैलाएंगे, खा लेंगे। अब आओ लियो, ओखो, हमार बाटी बुरा मान लियो, हम जैसे सुने ना भाई चल दिहन, तुरंते चल दिहन, हम कहा कि चले जाई, हाल चाल ले आई। हाँ, अब पता चला बात करते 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 इतनी राल बन गई, अब थूकेंगे कहाँ? अब थूकने के लिए ढूंढ रहा हूँ। रुको, रुको, आई। निकल के गए। सारे जितने वहाँ अस्पताल के लोग हैं, सब उन्हें गौर से देख रहे हैं, कैसा आदमी आ गया भाई। अब उसके बाद में निकल करके जाएंगे, जगह देखेंगे, नहीं जगह मिली तो बर्दाश्त से बाहर है, कहीं ना कहीं मारेंगे। आप खावा चाहत हो, ना ही बर्दाश्त है, आप खावे करियो, तो कम से कम अस्पताल, मंदिर, इन स्कूल, विद्यालय, ये सब जगह तो ना थूको, ये सब जगह तो ना खाओ। हमारा उद्देश्य ये नहीं है कि वीडियो बनाएं और खूब आप देखें, खूब शेयर करें, बस हम खूब डॉलर पाएं, खूब बड़े आदमी हो जाएं। हम बहुत पैसा हो जाएगा तो अमर हो जाएंगे? एक दिन मर जाएंगे और घर के लोग उठा करके भाई पटीदार मिलकर जला देंगे। इसलिए निवेदन है कि जितना मिले उतना, बस इतना कि नमक रोटी दाल चले, आपके आशीर्वाद से वो चलेगा। लेकिन हमारा वीडियो हम अगर शेयर करने की अपील करते हैं कि आप इसे ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लोगों तक पहुँचाएँ, तो इसलिए नहीं कि खूब व्यू बढ़े, हम पैसा कमाएं, इसलिए समाज में कहीं बदलाव आ जाए। अगर हम बदलने का, हम समाज में जागरूकता लाने का काम कर रहे हैं, अगर मेरी ये पहल है, तो इस पहल को थोड़ा सा आप हवा दे दीजिए, थोड़ा सा कदम से कदम आप भी मिला लीजिए, ताकि समाज में कुछ बदलाव आ सके। मिलते हैं फिर अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद, नमस्कार, प्रणाम, जय अवध, जय अवधी।